जानत है बाबू, अब की ओटवा केका दीन जाए? अरे राहुल गांधी कहत हैं कि 1-1 लाख रुपया देब कुल मेहरारून का, 1-1 लाख। अगर राहुल गांधी क ओटवा दइ जाए बाबू तो 1-1 लाख रुपया मिले। हाँ, 1-1 लाख हमरे सब पाइब। जिज्जी, जिज्जी, सही कहत हईन बुढ़ऊ, जिज्जी सही कहत हईन। अगर अब की दइ देते हैं राहुल गांधी का तो 1-1 लाख पाई जाइत। अरे चार जनी है, 4 लाख रुपया होइ जात अपने घर में। 4 लाख रुपया, 4 लाख रुपया में घर ओर बनवाए उठत है बाबू, घर ओर। जानत है बुढ़ऊ, अब की राहुल गांधी के दिहा, अब पगलाया उगलाया ना। अरे तोहरे सबका त राहुल गांधी, राहुल गांधी देखात हैं। मोदिया के देब कि राहुल गांधी के देब? मोदी बाबा के देब हम, और केहू के ना। जानत हो, मोदी काव काव करे हैं, केहू के नाय पता बा। 1 लाख रुपयवा सब देखत है, लेकिन देशवा के बारे में केहू ना देखत है कि मोदी काव करत हैं, काव ना। घरे घरे में सिलेंडर दइ देहें, राशन देत हैं। और योगी बाबा देखत है, जब से आए हैं राशन केहू के कमी ना होत बा, त हम मोदिन का देब, तोहरे सब चाहे जेका दे। और देखत है देश आपन केतना कर्जा में रहा, ढेर कर्जा बचाए। तुहका बुढ़ऊ खाली इहे कर्जा कुर्जा देखात बा और कुछ ना। ये कर्जा बचाएन, हे केहन हो केहन, इहे देखत है। ई ना देखत है कि 1-1 लाख रुपया सब जने पाई जाबे, घरे में कई लाख रुपया आई जाए। 10 साल से तो रहेन, 10 साल से रही ना, कहें लाओ दुइ चार ठो फैक्ट्री बड़ी बड़ी खुलवाए दी, एक एक फैक्ट्री में 200-200, 400-400 मनई काम करें। अब 200-200, 400-400 मनई काम करते हैं, बड़ी बड़ी फैक्ट्री खुलाए देते हैं, तो अपन देश देखत है अमीर होइ जात है। नाहीं तो एका कुल देखत है केहू। नाही दुलहिन, तू जनतिउ ना, अरे 10 साल ये रहेन, हैं, अब 50 साल कांग्रेस रहा। कांग्रेस काव कइ दिहिस, तुहिन बतावा, कवन फैक्ट्री खोलाए दिहिस कि आज देश अमीर होत चला गा? राहुल गांधी के देहो, राहुल गांधी काव करे हैं राहुल गांधी जौन उनका वोट देई? हम वोट आपन खराब करब ना, हम देब मोदिन का। हाँ जिज्जी, बुढ़ऊ सही कहत हन, उनहू तो उतना दिन रहेन, काव दइ देहेन। 1 लाख रुपया दइ देइहें तो हरी देश उतना कंगाल कइ देइहें, जानिउ, जितना 1 लाख रुपयवा न देइहें, उतना जिज्जी वही देशवा में से लइके देइहें, मोर जिज्जी वही देशवा में से। और जानत हउ काव करिहें, 5 साल रहिहें और मरिहें, देश एकदम खोखला कइ देइहें, फिर बिहान का हम्मे तुम्हें रहे ठिकान न रहि जाए जिज्जी। बुढ़ऊ सही कहत हैं, मोदिन के दइ जाए, मोदिन का। अबहिन जिज्जी मोदी बाबा के दिमाग जनतिउ ना। अरे अब की जीतइ द्या, अब की मोदी से कही जाए एक फैक्ट्री दुइ ठो खुलवावा, मोदी से कही जाए। और योगी बाबा के देखतइ हउ जिज्जी, योगी बाबा जो चाह लेतेन अपने यहीं उत्तर प्रदेशवा में जिज्जी दुइ ठो तीन ठो फैक्ट्री बड़ी बड़ी खुलवाए देतेन, एक एक फैक्ट्री में 500-500, 600-600 मनई काम करे लगतेन जिज्जी। अब्बे मोर जिज्जी तीन फैक्ट्री खुलवाए दिए, तीन फैक्ट्री में जिज्जी कम से कम दसो हजार मनई काम पाई जाए, तो केतना सही होइ जाए जिज्जी, केतना बेरोजगारी चला जाए। हाँ रे ललकी, सही कहत है, सही, ई तो बात बा। अब योगी बाबा से कही जाए, कही जाए योगी बाबा से कि फैक्ट्री खुलवाए दा तीन चार ठो, उत्तर प्रदेश चमक जाए। तो जिज्जी, आपन फैसला बदलेउ कि ना? हम तो एनही के देब वोट, अब तो चाहे जेका द्या। हमहू एनही के देबे नहीं का बहिनी, कहत रहेन है, वैसे कहत रहेन है, ई तो मन के पाप है, यहर वहर दौड़ावत हैं और एनही के देब, दूसरे के ना देब। दूसरे के आजकल जानत है, दूसरे के दइ देब ना, तो हमरे सब बिकाई जाब, बिहान का बिकाई जाब। हे भौजी, अहे, आए रहेन है तनी वोट मांगे, अब कहत रहेन तनकी सपोर्ट कइ देतिउ भौजी, अब की हमरो पार्टिया जीत जात। अरे नेता भैया, उहे त हमरे लोग बतियात हई, तोहरे ही पार्टिया के बारे में बतियात हई, दूसरे के ना। नेता भैया, तोहार पार्टिया अब की देखिया कैसे जीते, अब की त तोहार पार्टिया एकदम डंका बजाए। अरे भौजी, तब तो हम बहुत खुश हई, हमरो पार्टिया जीत जाए तो। भौजी जान ला, गोड़ थक जात बाटे, दौड़त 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 गोड़वा हमार टूट परत बा। अरे त नेता भैया परेशान ना भा, हमरे सब उहै सोचे है, उहै दूसरे के ना वोट देबै, कमलवै के देब, कमलवै का। जा नेता भैया, ए कमल छोड़ के दूसरे पे जाब राजू, ए जवन कमल करत बा तवन दूसर केउ करत बा, देखत हया। तो ठीक बा भैया, ठीक बा, तब चली थे, वही ताई आए रहन है, हम कहेन तनकी हमरो सुन लेत जा। यहाँ अपने खिया से हर साले लड़ी थे, लेकिन जीतित ना, देखबे करत है। ये अब की दाई खाली हमार पार्टी निकरा रहा है, तो अब की देखत है भैया, रोड सड़क कुल चीज चमन होई गे बा, कौनो चीज बाकी ना बा। अब की जिताए तो भैया, अब की देखा कैसे बन जात है कुल। गाँव गाँव बिजुली के तार दौड़ाएंगे, जो कोई नहीं किया करके दिखाएंगे, जो कोई नहीं किया करके दिखाएंगे, गांव गांव बिजुली के तार दौड़ाएंगे। भैया, अबकी आपन गाँव जवन बा शहर बनाए देब, शहर। अबकी देख्या। हाँ, ठीक बा नेता भैया, ठीक बा। अरे नेता भैया, उहै तो चाहत है शहर बन जाए, तनकी हमरे सब शहर के मजा लइ ली। तब चलित है भौजी, चलित है। हमार बर्बाद नगर चैनल पे कार्टून देखे वाले का दिल से नमस्कार। और भैया सब लोग लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ दिहा। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।